भैया, सब बढ़िया बा। हाँ, सब ठीक ठाक बा, सब ठीक ठाक बा भैया, लेकिन एक बहुत बड़ी मुसीबत बा। का होइ गए? मुसीबत ई बा कि कर्जा पाती ससुर ऐसे लाग बाटे और उरिन ना हुआ थई, उरिन ना हुआ थई। 50 ठे जियाए है, कुछ बेचा, कुछ ल्या। बेची तो भैया, लेकिन भाई सोचत हई कि केहू चली सेठ वेठ का ठगी और जैड़वा जौन बाटे बदल दी, बढ़िया बढ़िया जैड़ लइके आई, तब मजा आवे। हाँ, 12 बच्चा और बिना केहू ठगे भैया हम कुछ कह ना पाओ, इहे करत हमार जिंदगी बीत गए बा, जाने? हाँ, दादा। और बिना ठगे फिर काम चले ना। नहीं, नहीं। हाँ, चलत हई भैया, छगड़ी बकरी अपनी ऐसी तैसी में जा, चलत हई मुलमुल दास का लेब कर्जा, अब आपन दूसर हई मुलमुल सेठ किया, ऐसा चूतिया बनाउब, ऐसा चूतिया बनाउब कि जौने के जवाब ना है। वनहु सोचिहैं जिंदगी भर। चलत हई अब कर्जा पाती लेब, जाने? अब नए नए जैड़ के छगड़ी लइके आउब, समझा ना? हाँ। हाँ? ओ भैया, अरे हुँकरिया भरबा कि ना भरबा? सही काम करत हई कि ना करत हई? हाँ? सेठ के घर आइ गे भैया, अब चली देखी सेठ से मिली और कुछ बात बनाई जहाँ तक ले बन पावे। और बतावा। और सेठ? बहुत दिन के बाद दिखाई पड़ा भैया। हाँ सेठ, बहुत दिन के बाद आयन। का बतावा, का हाल चाल बा? हाल चाल तो सब बढ़िया बाटे भैया, बढ़िया ना बा। अच्छा। हाँ, बढ़िया बा, बढ़िया ना बाटे। अब का बतउबे करी, का ना? बड़ा परेशान दिखात है। अब परेशान भैया, उहे फिर चाही। अच्छा। हाँ। तो बतावा भैया। पैसवे चाही हमका। पैसा तो भाई जौन बा बड़ा मुश्किल बा। अरे भैया। काहे भैया, जे जे लइके सब दिही बझाए। हाँ। हाँ। और तो कहो भैया, हमार कैसे काम चले? अब का करी भैया, कोनो इंतजाम बा यह कि अगर एकाध महीना में व्यवस्था करके वापस कर दिया, हाँ, हाँ। तो कुछ सोची विचारी। बस, बस, बस। हाँ। बस, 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 बस। तब तो कुल कमवे बन गए से। तो कितना चाही भैया? हाँ? कितना चाही? हमें कम से कम 50,000। लिया फिर ले लिया, लेकिन एक महीना में वापस कर दिया। हाँ, हाँ, हाँ। हाँ, लिया भैया। हाँ। गाँव में हुआ ये बात। महीना का, एक महीना के अंदर कर दिया। हाँ, एक महीना के अंदर कर दिया। ठीक बा? अच्छा, जय राम। जय राम, जय राम। 2000 years later. गड़रियवा ले गए रहा रुपया, एक महीना के वादा लेहे रहा और दिहित ना, 10-5 दिन फजलाई गए। चली देखी आज सरऊ ना देइहैं, तो आज उनका बिना मारे छोड़ब ना। देखी सार गड़रियवा बा घरा कि नाय ना, सार हमें लागत बतकटे बा का। अब आज चलत हई, आज मिल जइहैं तो आज उनका इज्जत पानी उतार दिया। मिलत कि नाय मिलत, आवाज न देइहैं तो। है वे गड़रियवा? आओ सेठ, जय राम। जय राम। का यार, कहे रहा एक महीना वापस कर दिया, अब एक महीना जौन बाटे। का हो? केथू का? अरे भैया, जौन लाए रहे रुपया, 50,000 जौन बा। का? ओ, केस पैसा तोहार? कहो भैया, इतना बड़ा गुंडई तू करबा? केकरे सामने देहे रहा? हो, अब तो हमें लागत भैया सुधरबा ना। अब चलती तोहरे ऊपर FIR करब। चलती FIR करब। जा, तू कह दिया, चाहे FIR करा, जौन मैं कहा तौन करा। केकरे सामने तू हमें कर्जा दे रहा, जा, आज नहीं का झूठा फुरा कह चला, तू का हम अरे, हम 100 नंबर बुलाओ। चार मनई के सामने बेइज्जत करवइया है, झूठा फुरा कह के का हो? जा, बुला लावा, जा। जय हिंद सर। जय हिंद, जय हिंद। वीर बहादुर किधर गया? वीर बहादुर। जय हिंद, जय हिंद। इधर से लड़ रहे हो? टट्टी करने गए थे? ऐसे हरदम बार बार टट्टी करोगे तो देश के लिए कैसा सेवा करोगे? चलो, इधर आओ, साइड में आओ। इधर आओ, थोड़ा हाथ दबाओ, हाथ दबाओ। अरे, पैंट भी सही कर लिया करो। हाँ, आराम से करो। अरे, अरे, कुछ गुटखा पानी खिलाओगे कि वैसे ही बैठा रहोगे? हाँ, सुरती खिलाए गुटखा। अरे, गुटखा खिलाओ, सुरती कल खिलाना। हाँ, बहुत सही छोटू। ये खसक क्यों रहा रे? इसको उठा ना। हाँ? बहुत सही। अब देश का यही काम करेगा, कोई दिक्कत आएगी तो यही लड़का हमारा काम करेगा। क्या बात है साहब, कोई चले जाते हैं, लेकिन आज आए भी नहीं यार, क्या बात है? भाई वाह, भाई वाह। वाह, वीर बहादुर सिंह, बहुत अच्छा, बहुत अच्छा। अब तुम्हें मैं पोस्टिंग आगे बढ़ा दूंगा, ठीक है? अच्छा है ना? कोई दिक्कत मत लेना, मैं जब तक थाने पे हूँ, कोई परिंदा पर नहीं मारेगा। हाँ जवान जी, ठीक है? जी सर। तो दबा दो ना। वाह, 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 वाह भाई वाह। वीर बहादुर का पोस्टिंग नंबर 1 है भाई, मजा आ गया। भाई बहादुर, तुमको पोस्टिंग दूंगा। नमस्ते साहब। नमस्कार, नमस्कार। नमस्ते, नमस्ते। क्या बात है? साहब, एक परेशानी है। हाँ, बोलिए। वो साहब, एक पड़ोस का गड़ेरिया है। जी, जी। वो भैंसा ले लिया है। अच्छा, भैंसा ले लिया है? भैंसा नहीं, साहब, पैसा लिया है। अच्छा, पैसा लिया, मैं तो समझा भैंसा लिया है। हाँ, पैसा वो दे नहीं रहा है। अच्छा। मांगने पे साहब झगड़ा करता है। अच्छा। तो वो साहब कंप्लेन हमारा नोट कर ली थी। ठीक है, दीवान जी। जी सर। इनका लिखिए। जी सर। हाँ, बताओ, गड़ेरिया का क्या नाम? गड़ेरिया का नाम है मुनमुन गड़ेरिया। मुनमुन गड़ेरिया? हाँ। ठीक। 50,000 रुपया लिया है। अच्छा। और दे नहीं रहा। तुम्हारा क्या नाम है? आपका क्या नाम है? हमारा सेठ मलमल दास। अच्छा, सेठ मलमल दास। मलमल दास, हाँ। ठीक, ठीक, लिखो दीवान जी। और? साहब, वही पैसा दिलवा दीजिए। ठीक है, दीवान जी। जी सर। थोड़ा बात कर लीजिए ना, मैनेज कर लीजिए ना, बात करिए ना। आओ, इधर आओ, अभी साहब व्यस्त हैं, इधर आओ। अरे, ना। कुछ पैसा वैसा दे दीजिए। मैनेज कर लेंगे, मैनेज कर लेंगे। सब केस पूरा रफा दफा करवा देंगे। हो जाएगा, हो जाएगा, दे देंगे, दे देंगे। हमारा काम करवा दीजिए, बात साहब से हो जाएगी, करवा देंगे। अरे साहब, हाँ, हाँ, काम हमारा सब करवा दीजिए। ए साहब, ए साहब, कल पहले जाना है। अरे साहब, 200 में तो साहब मानेंगे ही नहीं, 200 और दीजिए। हाँ, बस, बस। हाँ, अरे, वो वीर बहादुर सिंह के लिए 100 रुपया दे दीजिए। चलो, इसको चाय पानी कर लेना। हाँ, ठीक, लेकिन काम हो जाना चाहिए। हो जाएगा सर, हो जाएगा। क्या हुआ दीवान जी, काम हो गया? हो गया सर। ठीक है, ठीक है। तो कहाँ पर मिलेगा वो चुनमुन गड़ेरिया? वो साहब अपने घर पे होगा। घर पे होगा? हाँ। कार्रवाई तेज कर। गार्ड साहब, तैयार हो ना? चलो, उसको साले को पकड़ते हैं अभी, ठीक है? ठीक है, चलो, उसको पकड़ते हैं, चलो। कितना पैसा दिया? 500 रुपया दिया है साहब। सेठ 500 दिया है। साहब, और काम होने के बाद देगा। अच्छा, काम होने के बाद है, कोई बात नहीं, इसको यहाँ पर बांट लेते हैं। ठीक है साहब, 200 रुपये ले लीजिए। ठीक है यार, नहीं शायद मिल गया, 200 बजाय 4000 होई बा। साहब, ये 200 हम नहीं। हाँ, रख लीजिए। 100 रुपया का करी साहब? अरे वीर बहादुर को दो भाई। ले आओ। यही तो पकड़ेगा उसको। हमारे कंपनी में यही तेज है, और कोई थोड़ी तेज है। जी सर। नंबर 1 का है, तुरंत पकड़े, इसका पोस्ट आगे बढ़ाऊंगा मैं। चलो, चलो, उसको पकड़ते हैं, गड़ेरिया को। ठीक है? साहब, पैसा उठाइए। पैसा रख लीजिए और गाड़ी लेकर चलते हैं, हाँ? चलो। गाड़ी निकालो, गाड़ी निकालो, गाड़ी निकालो। ठीक है, ठीक है, रुको, रुको, ऐसा नहीं होता है ना वीर बहादुर। तुम गाड़ी के आगे बैठो, हाँ, मैं ड्राइविंग करूंगा, ठीक है? जब पैंट नहीं सुधर रहा तो देश कैसे सुधरेगा? चलो, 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 उसको पकड़ते हैं, मुनमुन गड़ेरिया को, ठीक है? ठीक है, चलो, उसको पकड़ते हैं। चलो, उसको पकड़ते हैं, मुनमुन गड़ेरिया को। चलो साहब, किस गाँव में मिलेगा? अरे मिलेगा, वन में होगा, कहीं होगा, साले उसको पकड़ लेंगे। हाँ, वीर बहादुर, उसको पकड़ना जरूर, हाँ? ठीक है, उसको पकड़ के आना चाहिए। साहब, उसका यही है। घर कौन है? यही है सर। यही है सर। यही है? यही है सर। ठीक है, ठीक है, तब तो उसको साले को पकड़ेंगे अभी। अरे यार। गाड़ी खड़वा दो पहले। वीर बहादुर। Yes sir. एक तुम ले लो। चलो देखो किधर है। अरे मुनमुन गड़ेरिया है? हाँ साहब। ठीक है, इसको पकड़ो पहले फटाक से। पकड़ो। अरे, ऐसे कैसे पकड़बा साहब? रुको। और गलतियाँ बा। अरे, पहले कानूनी तरह बात कीजिए। पहले। कानून तरह बात करिए, ठीक है? हाँ साहब, कौन हमार गलती बा, बताओ। गलती? हाँ। पहले पकड़ो इसको, तब बताते हैं तुमको क्या। चलो साहब, इसे जेल में अरे, अरे, कौन हम चोरी इधर मैं बोल रहा, इधर आओ, इधर आओ। हम डकैती मारे नहीं, नहीं। हाँ? अरे, पहले थाने में चलो, नहीं तो अभी उड़ा देंगे। हाँ। मैं जो बोल रहा हूँ, उसको ध्यान दीजिए। हाँ, बताओ। आप बदतमीजी किए हैं। अरे चीज का? कर्जा लिए हैं ना? किस कर्जा साहब? अरे, मलमल दास का 50,000 कर्जा लिए हो आप। साहब। चुप मारा, केउ गवाही बा? हाँ, नहीं है कोई। थाने में रिपोर्ट लिखवा के आया, ठीक है? हाँ। अब आपका वारंट है, सीधा मैं आपको पकड़ के लेकर जाऊंगा, ठीक है? ले चलो। चला, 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 चलो, चलो, सीधा। पहले उसका पैंट सही करिए। चलो। अरे, उसका पैंट सही करिए। वीर बहादुर सिंह। कैसे मार खाते यार? ए, चलो। सुनिए, सुनिए। ओ, कैसे लेके चलबा? सुनिए। बिना कौनो गलती के हमरे, हाँ? हम जाब। दीवान जी। जी साहब। इस गाड़ी, वीर बहादुर जी, इस गाड़ी से नहीं जा पाएगा, ठीक है? जाब ना हम। अरे घबराओ मत, ना जाब। मैं दूसरा गाड़ी मंगा रहा हूँ, रुको। हाँ, कंट्रोल। बिना गलती हाँ, हाँ, ए, चुप। हेलो। हाँ, जरा वो गाड़ी भेजो है तो थाने से। ये साला जा नहीं रहा है, बहुत परेशान कर रहा है। हाँ, तुरंत, तुरंत भेजिए। हाँ, ठीक, ओके। भगवान, साहब बड़ी रुको, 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 अभी बता रहा हूँ, रुको, रुको, बताएं। चलब ना साहब, जब हम गलती ना किए नहीं, तो हम चलब ना, हम चलब ना, चलब ना, चलब ना। उठ, उठ, साले, नहीं तो गाड़ी में डाल दूंगा अभी। उठ, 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 उठ। हम चलब ना, हम चलब ना, हम ना चलब, हम ना चलब। न चले, जाओ गाड़ी लेकर आओ, गाड़ी जल्दी लेकर आओ। रुको, हमार व्यवस्था है। ए, वीर बहादुर, इसको सही करो पहले, नहीं साला भाग जाएगा। रुको, अभी बताता हूँ मैं। गाड़ी आ गई है, ठीक है? इसको साले बांधो, ऐसे नहीं मानेगा। गाड़ी घुमाओ, गाड़ी घुमाओ, हैं? ठीक है? अब इसको पीछे लेकर आ गाड़ी, ऐसा नहीं मानेगा ये। उठ, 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 उठ। साला मुनमुन गडरिया, साले पैसा ले लोगे, पैसा नहीं दोगे, पैसा नहीं दोगे। चल, बैठ, बैठ, बैठ सीधा। वीर बहादुर सिंह, पकड़ो उसको। अरे यार, तुम कैसा बहादुर हो, पकड़ो उसको। हाँ। चले साहब। हाँ? पहले इसका कस, इसे पैंट कस। हाँ, कस के, अब कस के पकड़ इसको, छोड़ना मत, ठीक है? चढ़ जा ऊपर इसके, तो कस के पकड़, छोड़ना मत इसको। हाँ, बहुत साला परेशान किया है, इधर भाग रहा है, उधर भाग, थाने नहीं जाऊंगा। थाने साले कैसे नहीं जाओगे? चलो लेके चलो, थाने साले को ले चलो, ले चलो। साले को आज थाने ले चलेंगे। साहब, चलो। छोड़ना मत इसको, साला बहुत दबंगा साला है, बहुत परेशान करके रख दिया साला। इधर भाग रहा है, उधर भाग रहा है, नहीं जाओगे, नहीं जाओगे, नहीं जाओगे साले। थाने तो मैं तुम्हारी छोड़ूंगा। बहुत परेशान किया साले। चलो, ले चलो थाने, साले इसको बंद करें। वीर बहादुर, वीर बहादुर। Yes sir. चलो, नीचे उतारो साले को, नीचे उतारो। हाँ, उतारो। रुको, रुको, रुको। रुको, साला बहुत बदतमीज है। उतारो इसको, उठा ले, उठा ले। थाने ले चल। ए, बदतमीजी नहीं करो, थाने में लेकर चलो सीधे। चलो, चलो, साला बहुत बदतमीजी करा। चलो, ले चलो अंदर। इसको सारे बंद कर दे। चलो, चलो, इसको अंदर डालो, इसको अंदर बंद करो पहले। यहाँ खाना पीना सारा व्यवस्था है, ठीक है? इसी में रहो सारे। चल, बंद करो इसको। वीर बहादुर सिंह, खड़ा हो जाइए, तुम्हारा पैंट सही करते, ऊपर खड़े हो जाओ, खड़े हो जाओ, खड़े हो जाओ। हैं, साले बेइज्जती करा देते हो, लेकिन मेहनती हो, ऐसे मैं समझ रहा हूँ। आपका मैं पोस्टिंग करता हूँ, ठीक है? आपको पोस्टिंग मैं करता हूँ। सलूट, सलूट मारिए, जय हिंद। ठीक, वीर बहादुर आ जाइए, वीर बहादुर हमारे बहुत अच्छे हैं। ठीक है, आप एकदम टनाटन रहिए, ठीक है? तुम्हारा पोस्टिंग हो गया है। दीवान जी। जी साहब। इसका जो है FIR लिखो। जी साहब। इसका चालान कर दीजिए। ये कोर्ट कचहरी आपन झेले, मुझसे कोई नहीं मतलब है। जी साहब। ठीक है? जी साहब। हाँ, इसको चालान तुरंत करिए, ठीक? जी साहब। साला बहुत बदतमीज आदमी है। चलो ठीक है, हाँ? हो गया साहब। हाँ, ठीक है। A few moments later. भैया, कौनो के ना छूट छाट के आयन जमानत पर, अब चली कौनो वकील उकील करी। और देखी कौन अच्छा वकील बाटे। एक जने है राम भवन के नाम नहीं कहे, देखी तो के जात होइ सकत है भाई, कमीशन उमीशन देहे पर कामे होइ जाए। अब चलत ही वनही से मुलाकात करब। और दिना हमार सूख पर के बाटे और 35 तारीख पर ही बा। साहब नमस्ते। साहब नमस्कार। हाँ, हाँ, नमस्कार, नमस्कार। कहिए, कैसे हो? क्या काम है? बहुत मुसीबत में है साहब, बहुत मुसीबत में है। कैसी मुसीबत? हमका सब झूठ मूठ लगाए के कि 50,000 मुलमुल गड़ेरिया लेहे हैं। हाँ। लेहे हैं। हाँ। और लेहे रहे साहब, जरूर हम। लेहे रहा? हाँ, लेहे रहे। अच्छा, तो आगे बोलो। तो हम कहे धीरे धीरे दिया भाई। हाँ, तो? वो पर सहमत नाहीं भए। हमें ले जाके थाना में बंद किहिन, मरबो किहिन, चलानो कइ दिहिन। तो अच्छा। एक जने हमार मित्र रहे, उनसे हम सलाह लिहन कि वकील के बढ़िया बा। कहिन कि भैया, जने राम भवन भैया हैं वकील, वह चाहे कैसो भी कड़ी से कड़ी केहू सजा रहे, बिना छुड़वाए मनते ना, बिना इंसाफ दिवाए। तो वही ताई आए भैया, जाने, वही हमार काम करवावा चाहे जैसे। तो ऐसा है। हाँ। मामला कितने का है? मामला साहब 50,000 का बा। 50,000? 50,000 का बा। लिए थे ना? हाँ, 50,000 लिए थे। साहब, लेकिन धीरे धीरे दिए का। समय कितना दिन का दिया था उसे? अरे, एक महीना कहे रहन है। तो कितना दिन हो गया? अब वही हमार छगड़ी बकरी मर गई, कैसे काव भर, काव करी, अब कौन आ जाए पाए? कितना दिन भए ले तुम्हें? अरे, एक महीना से ऊपर। कितना दिन हुए तुम्हें कर्जा लिए सेठ से? करीब एक महीना के ऊपर होइ गए। एक महीना के ऊपर हो गए। हाँ, हाँ, एक महीना। कर्जा नहीं दे पाए। ना दे पाए। तो क्या सेठ ने जो है, पुलिस कंप्लेन करवा दिया था? हाँ, उनसे तुम जेल गए थे। हाँ, हाँ। वहाँ से हमारे पास आ रहे हो। हाँ, हाँ। अच्छा, ठीक है। लेकिन एक बात है। हाँ, बताएं। 50,000 बता रहे हो ना? हाँ, हाँ। तो उसमें से 10,000 मैं लूंगा, तुम्हारा केस तो सॉल्व हो जाएगा, लेकिन 10,000 मैं लूंगा और जैसे जैसे मैं कहूंगा, हाँ, हाँ। वैसे वैसे तुम्हें करना पड़ेगा। ठीक बा साहब, ठीक बा। ठीक ना? हाँ, ठीक बा, बिल्कुल ठीक। तो ठीक है, अदालत में मिलते हैं फिर। हाँ? हाँ। तारीख पे आना, हाँ। वहीं मिलेंगे। तो ठीक बा, यह दिन शुक्रवार 35 तारीख परी बा। दिन शुक्रवार 35 तारीख। 35 तारीख। रुको एक। हाँ। नोट कर लीन जाए ओका। दिन शुक्रवार 35। 35 तारीख। हाँ। ठीक है, तुम जाओ, अपनी तारीख पे जो है पहुंच जाना, मैं वहीं कोर्ट में मिलूंगा, हाँ? ठीक बा, ठीक बा। लेकिन भूलना मत, 10,000 मिलेंगे। ठीक बा। साहब, नमस्कार। राम राम। अब आज 35 तारीख हो गया, चलो इसका आज फैसला ही करवा देते हैं। चले देखते हैं क्या होता है, आज फैसला तो करवा ही देंगे। Order, order, order. Court की कार्रवाई शुरू की जाए। मुनमुन गड़ेरिया, मलमल दास हाजिर हो। साहब नमस्कार। नमस्कार, नमस्कार। मिलार्ड, कोर्ट की कार्रवाई शुरू की जाए। मुनमुन गड़ेरिया के ऊपर ये आरोप लगा है कि मुनमुन गड़ेरिया सेठ मलमल दास से 50,000 रुपए कर्ज के रूप में लिया था और अब वह रुपया देने से मना कर रहा है। सेठ का आरोप है कि जब सेठ मलमल दास गड़ेरिया के घर जाकर कर्जा वापस करने को कहता है, तो मुनमुन गड़ेरिया सेठ मलमल दास से बदतमीजी से बात करता है और झगड़ा करने पर उतारू हो जाता है। क्या ये बात सही है? सही है सरकार, सही है। कितना रुपया आपसे लिया था ये गड़ेरिया? 50,000 रुपया लिए हैं। 50,000? हाँ। 50,000 किसी के सामने दिया था कि किसी के कहने पर दिया था? किस आधार पे आपने दिया था? कहीं लिखा पढ़ी है इसकी? साहब, कोई लिखा पढ़ी नहीं है। तो बिना लिखा पढ़ी के इसको 50,000 कर्जा तुमने दे दिया? हरदम लेते देते थे, इसलिए हमने दे दिया। हरदम वापस कर देते थे ईमानदारी से। अच्छा। अब की नहीं दे रहा है, झगड़ा कर रहा है। तो क्या बोल रहा है तुम्हारे कहने पर? कह रहा है कि हम पैसा नहीं लिए हैं। पैसा नहीं लिए? हाँ। क्या ये बात सही है? हाँ। पहले गीता की कसम खिलाओ इनको। पहले गीता की कसम खाओ। हम काहे गीता कसम खाई, इससे बढ़िया अपने मेहररुआ के कसम खाई ली। अबे छोड़ो, जाने दो। हाँ, तो कितना दिन हो गया तुम्हें कर्जा दिए? वादा ले रहे, लगभग 1.5 महीना होइ गए। 1.5 महीना? हाँ। तो 1.5 महीना में कुछ नहीं दे रहे हैं? कुछ नहीं दे रहा, झगड़ा कर रहा है। क्यों? तुमने इनसे कर्जा लिया था? हाँ। ये बताओ, जब कर्जा लेने गए थे इनके यहाँ तुम, हाँ। तो क्या बोले थे इनसे? हाँ। क्या बोले थे? तो फिर कैसे, जब हाँ बोल रहा हो, तो फिर तुमने कैसे कर्जा दे दिया उसको? अरे, अब क्या बोल रहा, अब बात बनाओ तो, पहले तो ले, अब क्या करते हैं? इसका मतलब तुम झूठ बोल रहे हो। नहीं, झूठ ना बोलते। बोलने जानते हो तुम? हाँ। बताओ, कुछ बोलने भी नहीं जानता, अब कैसे काम चलेगा? ये बताओ, जब तुम कर्जा इनके यहाँ लेने गए थे तो कोई था वहाँ पे? हाँ। यार, कर्जा कर रहा है, ऐसे कैसे होगा भाई? इसका मतलब ये हुआ कि इसने तुमसे कर्जा नहीं लिया है, तुम इसके ऊपर झूठा आरोप लगा रहे हो। क्या ये बात सही है? अब इसके ऊपर उचित कार्रवाई होना चाहिए। तो कैसे उचित कार्रवाई किया जाए? कोई गवाही है आपके पास, जिसके सामने आपने रुपया दिया, कोई गवाह है? नहीं, सामने तो किसी को नहीं दिए हैं। तो फिर जब आपके पास कोई गवाह नहीं है और उसे पूछ रहे हैं तो क्या बोल रहा है, तो कैसे माना जाएगा? तो जो उचित हो, कीजिए, क्या करें? क्या तुमने पैसा इनसे लिया है? हाँ। क्या बताएं भैया, आप ही देख लो कैसे निपटारा करेंगे। जज साहब, आप फैसला कीजिए, न इनके पास कोई गवाह है कि जिसके सामने पैसा दिया हो, और न इनके पास कोई लिखा पढ़ी है कि लिख पढ़ के पैसा दिया हो, न उसका कहीं दस्तखत है, तो कैसे मान लें हम कि जो है, हमारा मुवक्किल, जज साहब, हमारा मुवक्किल बिल्कुल बेगुनाह है, कोई पैसा सेठ से नहीं लिया है। और मैं आपसे रिक्वेस्ट करता हूँ कि हमारे मुवक्किल को बाइज्जत बरी किया जाए। ठीक, ठीक। सभी गवाहों एवं सबूतों को मद्देनजर रखते हुए ये फैसला इस मुकाम पे है कि मुनमुन गड़रिया सेठ से कोई कर्जा नहीं लिया था। मुनमुन गड़रिया को अदालत बाइज्जत बरी करती है। Order, order, order. Thank you. इधर आओ। हमारा 10,000 रुपया दो। हाँ। अबे 10,000 रुपये मैं मांग रहा हूँ तुमसे। हाँ। अबे साला हमरे पढ़ावा चेला हमरे ही ऊपर ऐसे कर रहा है। हाँ। अबे हट, हट, हट। भ्याँ भ्याँ बोल रहा, हमारा भी गया रुपया साला, इतना बढ़िया इसका हमने काम करवा दिया है, भ्याँ बोल कर चला गया, भ्याँ हो गया।